के पड़े ललका जिज्जी। तोहरे हाथों जैसे लागत बा जिज्जी कि एकदम जादू है, जादू। इतना बढ़िया पकौड़ी बना बा कि का बतौबे करी। हमार मन कहत बा यार, हम पेट भर के पकौड़ी खाई। हाँ, फुरै रे छोटकी, अब बहुत बढ़िया पकौड़ी बा। आ एकर खुशबुए सूंघ के तो हमार पेट भर गए। ठीक बा जिज्जी, तो लावा हमहीं खाए लेई जे तोहार पेट भर गए सूंघ के तो। हाँ? अरे हमसे रिसिया के कहाँ जालू हो जीजी, अरे हमसे रिसिया के कहाँ जालू हो रे जी? अरे पकौड़िया खाला काहे लजालू हे जीजी, पकौड़िया खाला काहे लजालू हे जीजी? अरे जीजी, हम तो मजाक करत रहेन, मजाक। मजाक नहीं समझतू बहिनी तोहरे सबही। अरे ललका जीजी, बड़की जीजी तो डेराइ गई। अब बहिनी हमहू तो चौंकी गए। ऐसे बोलबे की हुए? अच्छा, चला ठीक है जीजी, अब ना बोलब, खाए ला, खाए ला हाली हाली। आहा, कितनी बढ़िया खुशबू आवत है पकौड़िया मा से। कितने दिन के बाद तो बहिनी मिला बा पकौड़ी खाए का। हाँ हो जीजी, फुरै कहात हो। अब बहिनी बहुत गम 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 गमकत है। अरे तो जीजी, अमा केतना कुल्ले हम्मर मसाला डाल के केतना व्यवस्थित छाने है, पहिले एका सोचा। हाँ ललका जीजी, खाए मसलवा महकत बा हमा बढ़िया बढ़िया। हुए चाहे जवन बहिनी, जान ला के साइत अपने सबका इतना मौज है कि का बताई। ए बड़की जीजी सही कहत यहाँ, फुरै राम जाने कब्बो बहिनी ऐसे रोजी भैरा चूल्हा लगे बैठ के पकौड़िया चाह करे का। अब भगतू बहिनी, एक गिलास पानी तो रोजिए नहीं होत रहा है चूल्हा लगे बैठ के, चाहे केतना हमार आँती सुखाती रहे बहिनी। हमारा बहिनी, हमरा सबका जैसे बूढ़ी है कि पूरे देश मा ऐसे केहू के बूढ़ी होई है ना। सही कहत हऊ बड़की जीजी, अब उनके करतूता से बहिनी एकदम जीव कचाई जात है हमार। तो कहत हई बड़की जीजी, कहूँ अगर उछिन्न होई जाती तो बहुत बढ़िया रहा। हाँ, कम से कम पिंड तो छूटत अपने सबहिन के। शायद तो बड़की जीजी, ऐसा सुकून है, ऐसा सुकून है कि का बताई। हाँ रे छोटकी, सही कहत है। अब बहिनी सहिते तो खाए के, पिए के, सोवे के, जागे के, कुल के बहिनी मौज मिलत है, मौज। जय बजे मन कहा तय बजे आपन सोवा, और जय बजे मन कहा तय बजे उठा। अरे हमार जीजी, जैसे लागत है राम राज आइ गा है, राम राज। सही कहत है रे तोहने। अरे बहिनी, वो भतार काटी रहत रही, अब बहिनी सबेरे उठते कौआ रुअरो कई डारे, कौआ रुअरो बहिनी। तब तक बहिनी खटिया छोड़ी न द्या, तब तक चोकरती रहे भैंस किस। कि जीजी हमेशा ही राग अलापति रहे बुढ़िया कि भाई हमरे घरे कुचरी नाई परी, पूरे गांव के मेहरारू सहित मांज के बनाई डारी, खेते बारी चली गई, दूध मूत गारी ली, गाय गोरू बहिरियाई दी। राम जाने बड़की जीजी कहत है, यक्कौ छिन, यक्कौ छिन जो कहा ओके मुँह बंद रहत हुए। हाँ जीजी, का बात है और जो कहा कि कहियो सुकून से चारों चीज, दाल, भात, रोटी, सब्जी, बैठ के अपने सब जनी खाई लीन होत पेट भरी के, तब्बहु नाई जीजी रोजी होत। हाँ बहिनी, तो बुढ़ंचा जवनी है। अब बहिनी, मारे रिस के मारे ताव मा, आपन झोला झंखड़ी उठाई के चली परी, कहीं जात हई नैहरे। अब सब जनी रहत जा टांग पसारी पसार। हमहू बहिनी कहि देहन, जात यऊ तो जा, देखित कै दिन तहन नैहरे में बसर होत है। हाँ, नाही तो रहई बड़े ताव मा है, देखित कै दिन पार लगाई देती उनके भाई भौजाई। अरे बड़की जीजी, पार ना अब्बे घाट लगाई देई है। जकरे किहाँ चार जगह के चार मेहरारू आए हैं ना, 24 घंटा महाभारत छिड़ी रहत है, तो बूढ़ा कहाँ ठिकाना लागे वहाँ मा। 4 दिन में खदेड़ न दी ना तो कहियो। ये खेदी रे, तब्बे तो, तब्बे बहिनी मन का अकिल ठिकाने आवे वाली है। अरे हमार बड़की जीजी, जब तक नहीं न बुढ़िया, तब तक चला खुशी मनावा जाए और बड़ी बढ़िया बढ़िया मेर मेर के बने बने खावा जाए। अब काहे का टेंशन लेत हूँ? आपन गए हैं तो रखौनी अखौनी बांध के तब्बे आई हैं बूढ़ा। हाँ रे दखिनाही, सही कहत है तै। ओ चली गई बूढ़ा जब से, चली गई बूढ़ा जब से, मिली गा आराम हो कि अपने मन के खा घूमा। ओ बहिनी, अपने मन के खा घूमा, घूमा सारा गाँव हो कि अपने मन के खा घूमा। ओ घूमा सारा गाँव हो कि अपने मन के खाब घूमब। हो कुल घरी झों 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 कमावै मा बीतत रहा। कुल घरी झों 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 कमावै मा बीतत रहा। चाहे खा पिया। घूमा पूरा देश हो कि अपने मन के खा पिया। अरे ये बड़की जिज्जी, जानत हो, अब बहिनी हमार जियरा तो बहुते डेरान रहा है। पंचमी आया है नचकेरे, तो जैसे हरदैया आए के फाटी परत ही, वैसे कुल नंदिया फिर आपन छेटी बोटी लइके आए के फाट परी है। मुला जब बूढ़े ना है तो बहने कहाँ से अइहैं? भले कहा थे रे छोटकी, अब बहिनी जान ले कि जीव के जंजाल से छुट्टी मिल गवा है, छुट्टी। बहिनी जब बूढ़ा अपने चली गई हैं तो नंदिया का कर काव लिए अइहैं? अरे मोरे राम मोरे, हम तो इहे बहिनी सोचत सोचत पगलाई जात हई, कहूँ पागल वागल न होई जाई कि इकट्ठे भगवान इतनी खुशी कैसे दे दे हमरे सबका। जा हमार बड़की जिज्जी, आ जब सोमवारी भूखी रहत हू और हर सोमवार का पूजा पाठ करत हू, जल चढ़ावत हू, तब कुछ ना कुछ तो फुरावा करिहैं भोले बाबा। हाँ रे छोटकी, सही कहत है। आ जान ले कि अब की बहिनी भोले बाबा जाए के सुने, कुछ घड़ी का तो फुर्सत मिल गवा अपने सबका। का बताई बड़की जिज्जी, तोहरे से तो आपन बहरे न बहरे रहती रहू बहिनी। अब वही चूल्हिया में बनावत, खियावत, सैंतत, माजत, जान ला कि हमार कुल करम होई जात रहा, कुल करम। धाय बनाई, धाय खवाई, धाय फिर माज सैंत के रखी, फिर बहिनी आई देखी कुल बर्तन जुठार कुठार के पूरे घर भरे में छिछियान रहे। बहिनी यहाँ हम कुल कई के जाई सबका खवाए पियाए के, वहाँ फिर आधा घंटा बाद कुल आए के छिया के ले रहा, "हे मामी खबवा दा, हे मामी खबवा दा।" बहिनी फिर जाई सबका परसी परसी देई। ऐसे सोची बहिनी कि लावा कुल कई के निमुखी है जाई तंची वल्ली बैठ ले, दूसर टहल देख ले, तैसे फिर दू चार मिला आए के पहुँच जाए। हाँ भगती बहिनी, आ जौन खात रहे तो खाते रहे, वो बात अलगन का है। मुला बहिनी, यहर खाए के आवे, और जान ला अगवार, पिछवार, दुआर, मोहार, और अंगना, ओसार बहिनी मारे छिछवा के लेदर कई डारे रहे कुल मिला। पूरा हो बहिनी, ये ऊ मेर हगाई कुल मिला करत रहे। तब और, हाँ, तब और का। अब बहिनी जान ला कि धोत, सफावत, फींचत हमार जीव चला जात रहा। पूरा हो ललका जिज्जी, तब और का। बहुत बढ़िया होई गे बहिनी, बहुत बढ़िया। हाँ, नंदिया भतार काटी अउबे न करे, तब जान ला कि बहुत बढ़िया रहे। पूरे कहा था ललका जिज्जी। अब देखा तब आए के हर महीने महीने फाट परी है छियानी बोड़ी लइके सब जनी। तो बड़की जिज्जी, आ खाइया बा गेदहरा पैदा कई डारे हैं सब जनी। हाँ? छीछा लेदर करबे करिहैं। बहिनी हो, एक दू ठी लड़िका रहे तो चलाऊ रहे। मुला बहिनी, एक एक जनी के छह छह सात सात गेदहरा। भतार काटिउ नहीं तो पता नहीं मेहरारू भई हई कि मुर्गी मुर्गा भई हई। अरे बड़की जिज्जी, मुर्गी उर्गी फार्म खोले हईन का सब जनी? चुपाई मारा तहार भला भई, जीव के जंजाल से बहिनी फुर्सत मिल गवा बाबा की। बड़की जिज्जी, हम तो कहा था योगा कुल का छोड़ा और जय दिन बुढ़िया ना आपन खुशी मनावा जाए। हाँ हो बहिनी, पूरे कहा थी। का होई गे रे? क्या मुँह बाए है? अरे हमार जिज्जी जैसे लागत है कौनो चुड़ैल उड़ैल देख ली का? जैसे ढाका अस मुँह बाए है। हमरे तो बहिनी मुँह देख के हँसी लागत बा एकर जैसे छगड़ी। ऊ का करत है रे? ऐसा लागत बहिनी कौनो भूत ऊत देख ली, हकबकाई जब ऐसे हकबकानी है। का होई गा बहिनी? ऊ करती करती का होई जात बा? देखत बा है, का होई गा? अरे मोरी बहिनी, ये न कही दिया खा। अरे रे छोटकी, अबहीं दुइयो घंटा नहीं भवा का गए, अबहीं दुइयो घंटा में वापिस आए गए नैहरे सनी। छिया, भल पकौड़ी कटतिया है हमरे न रहाई के खुशी में है। अब पकड़ा हमार झोला झंडी, ले जाके धरो कोठरी में है। हाँ, तो ढरकान उरकान बनाओ। ढरकावन? अरे बुढ़ंचा, का तू डोला उतरी हऊ? गौना के दुलहिन बनी के जवन चली ढरकावन के तैयारी करी। का देबू मटकना, जेका दिया के चाहिए ओका दिया। आओ रे बहिनी, ये हरिये नहीं आवत जा। अरे बड़की भौजी, छोटकी भौजी, मझिलकी भौजी, सबका हमारा नमस्ते। अरे भौजी, हमारा नमस्ते तोहरे सबहिन का। क्यों बहिनी, हमरे सब तो खुशी भरे कि बूढ़ा गई नैहरे। अब बहिनी, ये तो बिटियन का लइके आ हैं। कम से कम बहिनी, एक बात तो ठीक भवा, अपने आ हैं, तीनों जनी गदहरन का लइके नहीं आई। ना तो बहिनी, जान लो कि हमार बनवत खियावत गति होई जात, गति। अरे ए चिंकी मिंकी पिंकी, आ गया कुल गदहरवा, आओ जल्दी से। ए चुन्नू मुन्नू कुन्नू पुन्नू सब आवत जाओ। ए माई, माई, लागत है गदहन अपन खेले कूदे में बाझ गए हैं। अब्बे उब्बे करिहैं, चला अपने सब बैठा उठा जाए, पानी पत्ता पिया जाए। ए मोरी बहिनी, पूरी फौजिये लइके आई गई। यक्को दिन के सुख हमरे सबका भगवान नाई देखी सपरते, का करी रमवा। हाँ?